देखिए अम्मा जी, डब्बे में डब्बा, डब्बे में केक, हमार सजनवा है लाखों में एक। अम्मा जी, खाने में क्या बनाऊं? खाली खनवे बिलगात है तुहें, अउर ई दुअरवा पे झाड़ू नाई मारे के चाही? झाड़ू मार के कुल कूड़ा इकट्ठा कइके बाहर फेंक दिए के चाही। मने बताओ, झाड़ू वाड़ू मारे के ना कहो, खाली खनवे बिलगात है तुहें। अरे हमार दादा, ई का पहिरे हियो? ई पहिर के कहूँ खाना बना पइबू? उठे बैठे में इतना दिक्कत होई तुहें। अरे अम्मा जी, ठंड ज्यादा लग रहा था, इसीलिए मैंने सोचा ये पहन लूं। लॉन्ग स्वेटर इसे बोलते हैं। तुहें हम गौनवे के दिन से देखित है, कितना फैशन करे थिउ। पूरे गांव के अंदर ऐसन पतुआ कहूँ होइहैं नाई केहू घरे, जितना तू फैशन बदले थिउ दिन भर में। सबके माँ बाप हैं गौना में मेर मेर के साड़ी दियले, दुलहिन साड़ी लइके आवेलिन मेर मेर के, और एक ठो इनके माँ बाप हैं जींस टॉप दिया है, जींस टॉप दिया है, बताओ गौना में। अरे अम्मा जी, जमाना बदल रहा है, मालूम है आपको? जमाना बदल गया है, टेक्नोलॉजी बहुत आगे चली गई है, इंडिया बदल रहा है। मैं तो कहती हूँ ये साड़ी छोड़कर आप भी जींस टॉप पहनिए, बहुत अच्छी लगेंगी। हो लियो बहिनी, हम्मे साड़ी छोड़ के कहा थी कि जींस टॉप पहिरो। आवे दो गोलुआ के, तहार मनमानी तब हम कहि के निकलवाई थे, रुक जाओ। आवे दो गोलुआ के, उनहू के बताइब और उनके दादू के बताइब। आवे दो। देखिए अम्मा जी, मुझे कहना है जो कहिए, लेकिन हमरे सजनवा को कुछ मत कहिए, समझे? देखिए अम्मा जी, डब्बे में डब्बा, डब्बे में केक, हमार सजनवा है लाखों में एक। अरे हमार दादा, तोर इतना हिम्मत कि ते हमसे जबान लड़ावत है? मने बताओ, ते हमसे जबान लड़ावत है? तनी भर मुड़वा झुकाओ, तब तोका हम बताई। मैं सिर झुकाऊंगी, फिर आप क्या करेंगी? तोर यह मोटका अखिया निकारक है और बरवा निचुहक है यह। ओ my God, लगता है बुढ़िया गुस्से में हो गई है। अब मुझे घर के अंदर भागना पड़ेगा। वैसे बीपी की दवाई चलत है हमार, डॉक्टर कम बोले कहा है, और एक तो पतुआ ऐसन मिल गई है कि एकदम से जीव जार दिए थी हमार, दिना भर बोलवावत बोलवावत। नाहीं गयू घर के अंदर हमरे अखिया के समनवा से, नाहीं गयू? चुपचाप चली जाती हूँ घर के अंदर, नहीं तो कहीं मर मरा गई बुढ़िया तो मेरे ही नाम बदनाम होगा। अरे भागवान, काहे इतना गुस्सान हियो? गए रहू खेत देखे, कहूँ झगड़ा उगड़ा तो नाहीं कइ के आवत ही केहू से? नाही, हमार झगड़ा केहू से नाहीं भा है, लेकिन हइहे जौन मलकिन हिन घरा में, वनही दिमाग हमार खराब करे हिन। तू एक बात बताओ, ई जब बियाहवा करे के रहा, तो एकर मोटका अखिया देख के तू राजी होई गए रहो बियाह करे खत्ती? मने बताओ, हमार बेटउआ इतना नीक सूख होई के, अई इतनी मोट मोट आँख वाली से बियाह कइ दिया, आपन मनमानी करे थी घरा में, केहू के जोड़ते नाहीं ही अपने अगवा। अरे तो हम का करी, गोलुओ तो हमरे संघरिया का रहा, उहे कहत रहा हम बियाह करब तो यही से करब, नाहीं तो हम करबे नहीं करब बियाह। हाँ, सही बात है। जब अपने जात हैं आजकल देख के पसंद कइ लियत हैं, तो महतारी बाप का करें? सही बात है। लेकिन एक बात जान लियो गोलुआ के पापा, अपने पतोहिया का आदतिया सुधार लियो, नाहीं तो हम यह घर में रहब वहब नाहीं, इतना हम बताए दी थे तुहें। अरे काहे चिंता करत है, 2 दिन बाद गोलुआ दिल्ली से आवे वाला है, अब उहे सुधारी ओका। अच्छा ठीक है, सुधर जइहें तो अच्छी बात है, नाहीं तो फिर देखा जाई। अच्छा चल, अब खाना निकाल दे, हमें बहुत तेज भूख लाग है। जाओ नला पे हथवा गोड़वा धोए आओ, हम खनवा निकारी थे अंदरवा। जाओ जाओ, जल्दी जाओ।